दखिनहा भाई, बिहान से हल्लुक हल्लुक काम तू किहू, और जौन बस मेहनत वाला काम होई तौन हम करब। देखत ही हमार पेट निकरि आवत बा। ना होई तो बिहान से हमही मसाला वसाला पीसब बहिनी। अरे जिज्जी, कमवा किहे थोरो, अरे जब तू खाए प कंट्रोल करबू तब पातर होबू। खाओ कम और काम करो ज्यादा, तब देखो कैसे फिट रहबू। ये बहिनी, जौन घर में बनत बा तू खाती हो, हमहू खाती हुए अनजा, तो कैसे हमरे ही खाली लागत बा। अरे जिज्जी, उहे अनजा नाई, जवन चाट, फुल्की, चाउमीन, बतासा खाती, उहे कुल कम करो। अरे हमार बहिनी, उहे तो नाई छोड़ी पावत है। का करी हो, जैसे सझवा लागत है, अमली लागत है, कौनो न कौनो बहाना चौराहो पे चली जाइत है। अरे भाई, मलकिन पुरखिन तू ही हो, को पैसा कौड़ी केहू से मांगे काम तो बाय नाई, जवन मन कहत है तवन खर्चा करत हियो, खात पियत हियो। कौनो ही बात ही नाई बा बहिनी, हम अकेले जोगई का करे जो खर्चा करत रहत हिन। एक बात बताई दखिन, हाँ, सभे अपने परिवारों के मलकिन पुरखिन हुए, सभे अपन अपन पैसा कौड़ी लाग अपने अपने मेहरारू के देत है, हमरा ई भर नाई। अरे उ तो हइये है जीजी, लेकिन बड़कनू कौनो रोक टोक नाई करतीन ना। जेकरे घरे रोक टोक रहत है, तेकर देहिया गवाही दियत है ना। कैसे तू जानत हू कि नाई रोक टोक करतीन भाई? कैसे जानत हू, तनके बताओ ही? अरे जितना वह रोक टोक करतीन, उतना दुनिया में केउ नाई रोक टोक करत होई, जानियो? अरे जिज्जी, तू तो गुस्साई गई, हम भाई बात ही कहत रहन है। अब जवन देखी थे तवन कहत है भाई, ये बंदरों के बतिया किया जानत बा? अरे बंदरों के बतिया केउ कैसे जानी कि तो गाई हम सबसे। घर का निन्ना कहे का फायदा बा? अरे ठीक बा जिज्जी, गुस्सा ना, बिहान से तू ही मसाला वसाला पीसू भाई, और का। अरे जिज्जी, कमवा के साथवा खान पीन तो रखबे करो, बाकी तनिका एक्सरसाइज किया करो ना, तब और फिट रहबू। बहिनी, ई कुल हम नाई कह पाइत। कैसे हुआ थे ई कुल? अरे जिज्जी, कैसे हुआ थे? अरे जौन वगवा हुआ थे उहे। का करी ले बहिनी ना, मोटापा के नाते नाई कह पाइत, बड़ा थकान लागी जात है, देहिया वहिया कुल पिराए लागत है तनिका भर करे में, 10 मिनट में। अरे जिज्जी, जब करबू तबे मजे मजे कम होई, का जान लियो, नाई तो बढ़ते जाई। अच्छा, ई बताओ ले, चौराहा पे गए रही हो तू? हाँ, काहे, गए तो रहन है। ई बताओ ले, गुप्ता हिया तू 70 रुपया के उधार कई के आ है, चाट फुल्की खाए रही हो? अरे बोलो, का मुंह बाई the है? हमसे कहत रहा तो हमका नाई भाई, हमरे नाई, हम मोटका हमरे पैसा लेके आवत ही, तू दूसरे के जान नाई पाहु। अबो कहत रहा नाई भैया, वो तोहरे घर के रही है, हम चीन्हित हमन ने। हमका नाई, हमरे मोटकी कुल उधार बाढ़ी काम नाई करती, तो हम कहन तनके पूछ ली घरा तुमसे। अरे झिनकू के बप्पा, का बोलत है ना, अब का बताई ले तुमसे। गए रहन चौराहा, बस हमरे बहुत पुरान सखी सहेली मिल गई। अरे अब का करी, हमें कुछ खियावे परबे करी, तो हम कहन चलो खियाई दी, लेकिन पैसवा नाई लई गए रहन, तो हम कहन भाई बाद में दई दे पैसवा। ई बताओ ले, जब तोहर 5 हाथ के जीभी भय रहा था, तो तुम्हें पैसा लेके नाई जाए के चाही? सखी सहेली भेटान रही, तो उनके सबके नाई खर्चा करे के चाही? कुल तू ही खर्चा की हुए, उधार के आई हुए, नाक कटाई दियो हमार। अच्छा भाई, गुस्सा हो ना, हम दई दिए पैसवा, धरे है। गुस्सा हो ना? अरे तू गोदाहा लेके काटे के काम किहे हुई, जानी दियो। चार मनई में सार हमार बेइज्जती कई दीस है। अच्छा ले, काव कहिस उ हरामी? वैसे कहे रहे नहीं कि केहू बताए ना, और हम लाग तोका मजे में पैसा दे जा। रुक जाओ, उन्हों का हम बनाई थे, जाई दियो हमें चौराहा पे पहले। खबरदार ओकरे किहाँ चली गई तो हम जा पैसा दे दे चौराहा बिन नहीं। के बाद तुम्हें चौराहा जाए काम नहीं बा, समझ गई? अरे जाब नहीं, बिहान जाबो ना, हैजा का डोक मारब, मरी जाइए। कहे रहन केहू से बतायो ना, हम लाग तुम्हें पैसा दे जाबो ने। केउ भेटाई ये रहा है, तो का बोलते हैं, हम खियाई दिए ना, तो नहीं पैसा ले गए, तो ना पैसा नहीं देत। अच्छा, ई बताओ ले, उ तो कहत रहा 15 दिन होई गए है, तब से तू सड़की पे केतना दाई गई, काहे नहीं ओकर पैसा दिहू? अरे झिनकू के बप्पा, का बोलते, भुलाई गेन, गएन तो बहुत दाई, लेकिन दे नाई पाएन, भुलाई गेन, हमरे होशिये उतरी जात रहा है। अच्छा, ऐसन बाय, तू हमें 200 रुपया दे दो, हम लई जाई, ओका दे आई। ऐसन बा, तू हमरे अगवा चमको ना, हम तुहे खूब बूझित है। हम कही दियन खबरदार, तुहे आज के बाद सड़की पे जाए कोनो काम नहीं, जौन तोहरे घटी बढ़ी तो हमसे बतायू, हम लइके आए तुहे दियब। अच्छा ठीक बा, तब जाओ पैसवा दे दियो, तनके दो चार ठो समोसा ले आए सजो खम्बे करती, नाई जाब भाई अब। समोसा ले आए, जौन खबवा एक थरिया खाती हूँ, समोसा खाई है, अपन आदत से भान लियो भाई। ऐसन बा, हमरे ऊपर बहुत चाप ना चढ़ाओ, हम नाई जाब तो तू नाई जाबू चौराहा, जानियो। तू हमारा बराबरी करबो, हमारा बराबरी करबू तू? तू बहुत चटवरी होई गई, तोहरे केतना और कोनो मेहरारू नाई चटवरी भा हई, तोहरा आदत ही खराब होई गई। तोहर लइके गोदाहा एक दिन हम यस काटब, यस काटब कि काटे के नाई। के काटी हमें, तनके बताओ ले, के पैदा भय बा? हम और किए। ऐसन बाय, बहुत बोलत है हो तू। गनगना फेंकब तुहे, जा कोई समोसा वाले करही में गिरबो। नहीं, ई बताओ ले, हम कोनो गलत कहत हई? तुहे जौन चाही तौन हमसे बतायू। ठीक बा झिनकू बप्पा भाई, जौन तू कहत हो उहे ठीक बा। जैसे तू कहबो वैसे रहे के परी भाई। बकिर जिज्जी, उ दुकनिया वाला केहू से कहत नाई, हम बहुत दाई उधार किए ही, काहे बड़कनू से कही दीस हरामी। अरे बहिनी, वो कहे इन वन्ने मारब मरी जइहें मैं, हमें मिलाई दियो तनिका। अच्छा ठीक बा, ओसे कहे सुने कोनो बात ही नाई बा, हम दई देब, बकिर तुहे ओकरे दुकानी पर जाए के नाई बा। ठीक बा झिनकू बप्पा। झिनकू बप्पा, तनिका हरियाऊ तो काम रहा है। अरे कौन काम रहा हो, कुछ बनाए हो का? आ जाओ तुहू के, अब हम कुछ ढेर नाई बनाई खाब हो, हमार वजन वैसे बढ़ी जात बा, एका कम करे के बा, आजे शुरू करत हई कम करे के। अरे ई तो बहुत बढ़िया काम सोचे हो भाई, कैसे कम होई? अरे उहे तो बतावे खरती बुलावत हई, तनिका हे आओ काम बा। अरे बताओ कौन काम बा भाई? अरे मालूम होत बा कुछ सरप्राइज दे वाली है यू। लेव सरप्राइज, सरप्राइज लेबो। अरे हे जीजी, हे ई काव करती दादा? अरे छोड़ दियो राम। अरे बापू, छोड़ दियो। काहे छोड़ दी? तू हमको दाहल कटबो? काटो तनक्या, काटो, देखी कैसे कटबो, काटो, हम तुहे काट डारब, काटो। अरे नाई मारब, हम झूठे कहत रहे, छोड़ दियो हमें। लेकिन हम झूठे नाई, हम सही कहित है। खूब गोदाहल काटत रहे हमें ना। और लेव। अरे राम दखिनहा, बचाई लियो हमें, बहुत मारत ही बाय। ए जीजी है, छोड़ दियो भाई, देखत हू क्या चिल्लात हैं बड़कनू। पर दखिनहा आई गई, छोड़ाओ तो वनहू के ऐसे धुनब हम। अरे बाप रे, हमरे अँखिया में लागी गए। अब्बे तोहार अँखिया निकारी लियब हम। मोटका, छोड़ दियो हमें, नाई कौने दिन तोहार नंबर आई तो खलिया डारब भाई, जाने रहू। बहुत चोटी लागत बा हमरे। अरे तोहार नंबर नाई आई, तू परेशान ना हो, आजे तुहे निपटाई दियब हम।